भैया आशीर्वाद दे, हमरो परिवार बाढ़े। अरे ससुर के नाती बता, बियाह उछट होइ गए तो पगलाइ गए का रे? हम तो भाई सब लौंडन से ये कहा, जागो युवा जागो, सोने चांदी के चक्कर छोड़ो, लड़की लेके भागो। हेलो, कहत हई भैया, जय राम। हाँ भैया, असल में थोड़ा काम रहन आपसे जरूरी। हाँ हाँ, घरे आओ तबे होइ पाए ना, अब हियाँ से तो होइ ना पाए। हाँ, उहे हम कहे बताइ दी, आज आवत ही हम। देखा, पानी उनी पिए के व्यवस्था ना करे, फालतू परेशान ना होया, बस ऐसे थोड़ा काम है, हम कहे जौन आटे बतलाए ले जाए के। ठीक है, चला, बात होइ गया है, चली निकल ली अब। अरे ससुर के नाती का जनी का कइ देहे बा, बतावा ले, एक महीना बियाह बचा बा, लड़की के भाई कहत बा जानत बा कि आवत है घरे बतलाए, का जनी का बतलाए। अरे हे चुन्हरुआ, चुन्हरुआ, कामे करे बतावा, बहुत भाग के आवे के पड़ा। का बा भैया, जैसे चिल्लात हा तू, कोनो ऊ? का भाई यार, तू तो कामे करे के भाग गया यार। अरे तबीयत ना सही है का? तबीयत सब सही बा। तब का भा राजू, कबो जौन आटे तू दिहाड़ी ना छोड़ते, आज तो दिहाड़ी छोड़ दे आप। करे बताओ। हाँ। दिहाड़ी हम छोड़े का मारा गोली तू। कोनो मैटर तो ना कहता है। अरे फोन आ रहन जहाँ तो बियाह होता है। बहुत जरूरी काम है, कहना माओ तो घरे बतला, फोन पे ना बताओ। ये कौन काम हो गया? हम तो पूछू ना के भैया, हम तो अबे आज तक जौन आटे बतलावो ना भाई। अरे किधर बतलाए ना, सुध करा, कुछ कहा का? नहीं यार भैया, हम कुछू ना कहे यही यार। अब यार हमका टेंशन होइ गई, हम भाग के आवत है, कहन हम तुरंत आवत है घरे। हम कहे ठीक है भैया आवा। अब उनका का बताई कि हम कामे पे ही। नहीं यार भैया, का बताई, हमका लागत है यार भाई, हमार बियाहवे उसट होइ जाए। अरे नाही, बियाह ना उसट होए। तब कौन ऐसे जरूरी काम है? तोसी बतलात रहन तो फोनो बताए सकत रहे ने। अरे कहन फोन पे ना बताओ भाई, आमने सामने बैठ के बतला। पानी सानी पिए के व्यवस्था कर ले। पानी सानी पिए के व्यवस्था? चला ठीक है, हम करत है, देखा का हो भाई, भगवान जो कुछ हो नीक है, नीक होए। सब तोहरे सारे कमी आ। हमार कौन कमी है यार? तू तो ऐसे जैसे सरासर कौनो हमइन गलती न के। अबे आज तक मोबाइल ना छोए ही उनके। मोबाइल ना छोए यार, तो बताया हो कि हमारा बियाह होता है। नहीं भैया, जान ले, अबे आज तक सांस ना ले कि हमार फलाने गाँव फले जगह बियाह होता है। चला ठीक है, तो वही खुदे बताइए का बात भया, का ना, का जरूरी बात क्या है। चला ठीक है, अब देखा भैया, नरम गरम होयो नहीं, बीच सबके समझत जाए ना, तब हम रिश्ता मना कर। जानता नहीं तो हमका लागत ए जन्म में रड़ुए रह जा तो सात जन्म तक बियाहो ना होए। बहुत मेहरारू आशा बाटी, ससुर के नाती। जय राम भैया। जय राम, जय राम। बैठे। ए, चुनरो, पानी लेके आओ। ना, पानी उनी जिन मंगावा। काहे के भैया, रिसियान है का? अरे नहीं, रिसियान ना है ना। देखा भैया, हमरे सब की एक रिवाज है कि जौन आटे बड़वार भाई होए या बाप होए, बहिन बिटिया के यहाँ पानी ना पीते। अरे पी ले यार, हमारा तो रिश्ता जुड़त है भैया। ये सब पुरानी कहावत रही, जाए जाओ का। नहीं भाई, देखा जौन आजा बाबा चलावत चला आए हाँ, ओके तो पालन करे ही पड़े। चलो ठीक है ना पीबा। अच्छा काती भैया। हाँ। कौन जरूरी बतिया रही? अरे अब जरूरी बात यही है कि अब जैसे मान लिया तुसे हमरे बहिनी के बियाहे में हाँ, हाँ। काव काव मांगे रहे? अरे कुछ ज्यादा कुछ ना मांगे, वैसे दहेज के हम खिलाफ है। एक ही गाड़ी कह रहे अपाची। अच्छा। और चैन अंगूठी और मान ला 21,000 रुपया देबे करबे। तो उहे हम कहे कि मतलब इतना सब सामानवा देबे। हाँ, तो फिर हमको दिक्कत ये है यार। दिक्कतिया यह है भैया कि हमरे बहिनियों की तरफ से मांग ही है। अरे लड़की वाले कब से मांग रहे हैं भैया? हमसे नाहीं मांगत ही। तो? हमरे बहिनिया के मांग ही है, यह है कि वो कही से कि जौन आटे कह दे, वो तरफ से लइके आवे फूल हार, तीन तल्लाहवा झुमका, माथ बेंदी, सोने का कंगन, ओकरे बाद वो गोड़े के जौन आटे पायल, कमर करधनिया, मतलब एका सब लिख ला भैया, नहीं भुलाए जाबे। ये हम कहे कि चली बताए आई। नहीं भैया, भुलाब ना, काहे जानता है, सोना चांदी इतना महंग होइ गया है कि हमेशा दिमाग के पे चढ़ा रहा तू। अरे भैया, अब चाहे दिमाग के पे चढ़ा रहा है, चाहे जथा पे चढ़ा रहा है, एक इतिया से देब्या तो जौन आटे हमार बहिनिया पाए तो लइके तो आए तोहरे निकिया। हाँ भैया, लइके आए हमरे निकिया, लेकिन जैसे बियाह के बाद बनवा दी तो? ना, बाद उद वाला काम ना ना भैया, तो बाद में अगर करे का है तो बियाह के बाद जौन हमहू गाड़ी घोड़ा दे देई तो। अरे तो यार भैया, का हमका देता है गड़िया? देत तो है अपने बिटिया का आवे जाए के। हाँ, तो उ तो हमहू कहत ही, तू हो जौन देबे यार, उहो तोहरन घरा लौट के आए, हमहू कहत ही। का बताई भैया, ई तो फिर इतना सामान लइके आया, तो आया भैया बारात लइके हमरे दरवाजे ना चिन्हाया। ये बतावा यार, ये बहुत जरूरी बात रही से हम कहे ना भाई, बाद में गए होए कि जौन आप बताए रहबे ना भैया। हाँ, वो तो सही है भाई, बताए ना रहे, हम तो वो छोटको लाकेट बनवाए रहे, एक तल्ला वाला झुमका बनवाए रहे। तो का होए उ? ओकर रखे रहा अपने न खिया तुसे ना यार। भाई बता देता है, फुल हार, डबल तो तीन तल्ला हवा झुमका, मतलब जितना जितना बताए, ई सब पहुँचे के चाहिए भैया, चलता ही। चला ठीक है भैया, पहुँचे। चोन्हरवा, ए ससुर घरे से निकलती ना, ना शर्मात यहाँ हुआँ मुहारे खड़ी होई के। का बा भैया, का कहेन? का कहेन, एक घंटा से बोलावत तो ही, आज सुन ले हो तू ही। अरे यार भैया, देखा अब उचित ना रहन हियाँ हम का, जब कहते ना दुई बड़ा बात करत रहे, छोटकवा के ना आवे के चाहिए। अच्छा ये बताओ भैया, का कह गएन, हम सुने बिना बहुत उतावला, ये जान ले हमार जिला इतना तेज धड़कता है ना, सार बहरे ना आ जाए। हाँ, तो का थाम ले ना, कूद के निकल जाए अगर बताई देब तो। का बा भैया, ऐसे का कह गए यहाँ? अच्छा ये बताओ, कतौ बियाहवा गवनवा ना नहकारिन हमार? अरे जान ला, तोहार बियाहवा गवनवा नहकारिन देहे हैं। अरे यार भैया, ऐसा का कह देन यार, तू गोल गोल घुमावा ना भाई, साफ साफ बतावा। ये जान ले, हमार जो मिनटे मिनट बैठत जाता है। मिनटे मिनट बैठत जाता है, जानत हो। आज तक सुने रहे कबो कि लड़की वाले के फरमाइश होत है? नहीं यार भैया, एकत ना सुने रहे यार, हमेशा लड़का वाले के दबदबा रहत है यार। हाँ, तो कहेन जौन दहेजवा तू बताए बाटे, जितना दीन जाता है, हम तो देते ही, लेकिन पर हमरे बहनियों के कुछ फरमाइश ये है। अरे भैया, उनके बहनी कौन फरमाइश होई हो? अरे यार, कहेन तोको बता देते ही। हाँ। कहेन फुल हार लइके आया, तीन तल्ला हवा झुमका लइके आया, और ओकरे बाद कमर करधनिया लइके आया, और पायल लइके आया आधा किलो के। हाँ, अब इतना जान ला, ई गहना बनवाओ तो 8 लाख लाग जे, तो 8 लाख हमरा तोरे है नहीं। अरे कैसे ना है ना यार भैया? कहेन और सुना, कहेन जान तो इतना ना लइके होबे ना, तो हमरे दुआरे बारात लइके आया। आवा इतना गहना गिनवाए कहेन, हाँ, हम उनके दुआरे ना जाब, हम आपन नाक निकरो ना कटवाओ जाब उनके दुआरे। जब हमरे इतना पैसा है ना, कहाँ से हम बनवाओ? ऐसी जान ला तो बियाह उसट्टे बा। अब यार भैया, ई कौन निपोरा है? ये बतावा सारेन का, ये सोना चांदी महंगवाए के बाद पावत हन का वे सारेन? बतावा, ई सोना चांदी के जमाने ना होत है तो बियाह गवन में अड़चनते ना आवत। अब यार, ई तो जान ले दुई तरफा मार हो जाए यार। तब तो जब देखवा रही थी, तब तक कहे, "अपाची लेबे, अपाची लेबे", तब तक है, "लइ ले स्प्लेंडर, ना स्कूटी ले बैटरी वाली, हमार तेलो न डलाइत होए।" तब तक है, "ना भैया, हमार बेइज्जती होए अपाची ना मिले तो।" अब वो जिद ठान ले बा कि हमारो इतना ना लेके बाद हमरो बेइज्जती हो। यार, का बताए, हमका लागत है अबे तक लौंडा पढ़ाई लिखाई और बेरोजगारी से मात खात रहन है, अब लागत है सोना चांदी से मात खाइए, सारे रणुए मरिए। का बताई हम। चला, बियाह करे के सपना छोड़ दे, ठीक है ना? अरे तो का कहे, बियाह ना होए? हाँ, बियाह हुआ ना होए, ना तो कमाई ला 8-10 लाख रुपया, ओकरे बाद सोचा कबो बियाह करे के। राय दे, इतना कमात तो हम बुढ़ाई जाबे। हमका लागत है रणुए मारे के पड़े अब की। भैया आशीर्वाद दे, हमरो परिवार बाढ़े। अरे ससुर के नाती बता, बियाह उछट हो गया तो पगलाई गए का रे? नाहीं भैया, हम पगलान उगलान ना बाटे। तो का करे शेरवानी पहन के घूमत गया है जोकरवन खान? जोकरे खान ना पहने भैया, तुहिन तो कह रहे हम ओह दुआरे आप नाक कटावे ना जाब, चार आदमी के सामने शर्मिंदा ना होबे। हम जौन आटे सोना चांदी की महंगाई नजर रखते हुए हम जौन दू लड़की भगाई बियाह कैली। तोरे सन के लड़की भगा ली है? हाँ भैया, ना रहे बांस ना बाजे बांसुरी। ठीक है, कहाँ हमरे 8-10 लाख रुपया होत तो कहाँ बियाह करी। अब ना 8-10 लाख रुपये लागे, ना हमका सोने चांदी खरीदे का होए, हमार बियाह हो गवा। अरे ससुर के नाती, ओस तो हमार, मान ला कौन तरह कर्जा ले लेके तोहार बियाहवा कराए दीत, लेकिन अब और नकिया कट गया। अब गौने में का मुँह देखाउब, कहिए तोहार भाईवत मेहरारू भगाए के ले बा, हियाँ इनका नेवता जिन द्या, हियाँ जिन आवे द्या। अरे भैया, अब हम कहाँ कहाँ झुकी, बतावा ता? जहाँ रिश्ता देखे हुआँ जो ना झुके, नाक नुकुरे बचावे के चक्कर में ई करम करे। अब ई करम कैलिन तू कहता तबो नाक नुकुरे करिए, चार मनई दुआरे आई जाए ना पाऊ। अब यार भैया, एक्के में रखा ना, नहीं हम सब जैसे लौंडा का करब? अब जेकरे 8-10 लाख रुपये ना होए, कहाँ से बियाह करे बतावा? का उ रणुए मरे? रणुए ना मरे, ठीक है? अरे तो कमा धमा सीखा, ई नाई कैसे घूमत रहबे का? अब मान लो, चलो ओका बचाया तू गहना, हाँ। भगाई के लाया। हाँ। अब ओके जानत हो, कुछ न कुछ खर्चा लागे तो कहाँ से देबे? जब कमाबे ना तो का ओके खर्चवा हम पूरा करबे? अरे पूरा कर सकत है, बड़वार भाई के था बिना बने है। ठीक है। मतलब हम अपने मेहरारू पूरा करी, तोहरे मेहरारू पूरा करी, हैं? हाँ, बिल्कुल फर्ज आटे, कहत हन बड़कवा सब चीज करत है। उ कहते भैया बड़को बाद में बेईमानो बनत है। अरे जाए दे, जे कहे हमरे ताई सही है। घरे घरे भौजी डांट के बहिया दी, हम तो ही ले आई मेहरारू, चला ओकर गृह प्रवेश करा दे चाउर उर से। अबे साले, हम कराऊं? तब के कराए यार, तू न कराउबे, भौजी न कराइए, का गौना वाले हैं ये? का जरूरत है कि गृह प्रवेश कराओगे? कौन हुआ कि तू बारात लेके रहे बियाह के लौटा, ओइसे रख ले जाए के। अरे तो हमके घर एक लक्ष्मी आए बाटी। लक्ष्मी नहीं, सब आए बाटी, नकटीन होइए जौन तोर साथे भाग के आए बाटी। ए भैया, उल्टा सीधा ना बोला, बता देते ही तो का। उल्टा सीधा काहे नहीं बोली? हाँ। कमाए धमाए तो है ना तो का। अरे कमाई धमाई जो ना सारी उम्र बीत जाता, 8-10 लाख रुपया इकट्ठा करे में। कहाँ बाटी? रुक जाओ, उन्हों से बतला ली, बताई हम। अरे कुछ बोलबो ना करे, ना ठिकाबो ना करे। हाँ हो चंदर भैया। हाँ भाई बा। सुने बियाह कर लिया यार तू? हाँ यार भैया, बियाह कइ लिहे, कैसे न कैसे कइ के। तू तो लहा लिया यार, हमरो का तो लहवाई दे। अरे यार, कोनो मूरी गाजर ना बा कि जौन आटा लग जाए। अरे भाई, तू सब बढ़िया लड़की देखा, बारात लइके जा। नाही यार, बारात रात न लइ, के लइ जाए, 8-10 लाख रुपये फूके यहाँ पे। तो एक ना, हम का तो देख लेते, कर लेते यार। अरे नाही भैया, तू सब बड़े बाप के बेटवा है भाई, तू सब कह सकत है। अब बोली बोलता, हम इस तरह कह लीन तो। नाही यार, का तो देख ले हो तो हमरो लिखार दे यार, ये लगते तोहार दोस्त न भैया। हम तो भाई सब लौंडन से ये कहा, जागो युवा जागो, सोने चांदी के चक्कर छोड़ो, लड़की लेके भागो। हाँ, सही कहा था यार, ये तो कहा था, हमरे को तो देख ले। भैया, 50 रुपये में बियाह करे, 50 रुपये में, 20 रुपये के माला दुई ठे, हाँ। 10 रुपये के सेंधुर, हाँ। 10 रुपये के अगर कपूर, मतलब ये सब जौन फरवल एतकी लागत है। हाँ, हाँ। बस भैया, पंडित जी मंत्र पढ़ दें, 50 रुपये देहे उनका दक्षिणा, हाँ। बस लड़की ले आए घरे। बस? और का भैया, और ये जान लिया, न हींग लाग, न फिटकरी, सेते में बियाह होइ गया, ये देखा मेहरारू घरे आए। तो नहीं तोरे चल। बाबू हरे कुछ कहत ना है ना तोहका? का घरे गए भौजी बिगड़ी ही। हाँ। भाई ये जौन अटे मनाए चुराए हमका गृह प्रवेश कराई दिया। हाँ। वाला या गृह प्रवेश कराई देहन, पर नक नकात रहन, हमके भाड़ में जाए हो। हाँ, और का, तोहका रहा का साथे की उनका? और का? चलते हमहू का तो ऐसे ताड़त रहा, हो जाए हमरो। अरे भैया, ताड़त ना, एमे सारे बहुत रिस्क है, का आसान ना समझा, ठीक है? कैसे रिस्क है हो? अरे यार, बतावा, पता लाग जो ना तो लड़की बाद में मुकर जाए तो? अरे यार भैया, जब लड़की हमरे साथे भागे तो काहे मुकर जाए? हाँ, बतिया सही कहा था भाई। तोरे साथे भाग मुकरी से? अरे नहीं भैया, ये जान ले तुरंत भाई बियाह गवन कई के ले आई घरे। हमरे भैया कहन के हियाँ जाए आए ना पबी, हम कहे भाड़ में जाए। ठीक है? चलो ठीक है।